भइया, बाबू, बहिनी, का बताई, जब से गोर्रा बप्पा ई लाइके छगड़ी बांध देन बाटे तीन चार ठौरी, हम्मे तो एक्को मिनट कहिया फुर्सत नाहीं मिलत। हमरे जीव का कचाहिन होइ गा बा, कचाहिन एकदम से ना। काव करी, है मना का तो घर वाला छोड़ छाड़ कहूँ भाग भाग जाई, तब ठीक रहे। और एक ठो हमार जेठानी बाटी मोटका, काव कही, हमरे जीव का सांसत कइ दिहे ही एकदम से। जौने दिन मूड वूड खराब भय ना, वही दिन उनहु जान दिहे कि हाँ, ललिका का चीज है। अरे ए भाभी, तोहरे दिल के दर्द और तहार दुख हम समझ सकित बाटन। जवन तू कहत बाटू ना, उ चीजिया हमरहू बड़ा बीत चुका बाटे। अरे जब तहार सदिया नाई भय रहा और हम छोटे रहन, अरे जवन जवन काम करावे मोटका हमसे कि काव कही तुहसे। अब आज के तू आई गई बाटे तो हम्मे मिल गवा थोड़ा आराम। कमवा कुल तुहसे दबाइ करावत ही, अपना पलंग पहिया पैर पसार के सोवत ही। खाली चर्बी बाढ़त जात बाटे। खाना खाए कहियो चार टाइम, पाँच टाइम थरिया भर भर कहिया और कौनो काम काज करे के ना कहो। अरे तो ए बच्ची, अब इहो जान लियो, हमसे ढेर ना उनका ऐठा बनाई चली। बहुत ज्यादा जौन ऐठा थी, अब गाँव जवार में जौन सन्नाम ही खाली खाल गल्ली गल्ली घूम के इनके यहाँ उनके यहाँ घूम के गाना गावत ही, उनका गाना गायब छूट जाई, मुँहे तूरब मुँहे उनके। मारा वही लगे जौन दतवा है दूनो गाँव के ना, टूट टाट जाए वही लगे। फिर गाना गवाइब उनके सुनाइब, कुलिया निकल जाई। अरे काव कहे, वन्हे अपने दहिया कहिया तनिको परवाह नाई बाटे। देखत बाटी मने बेलना एस फूली जात बाटी, तनिको भर तबो चिंता फिकर टेंशन नाई है कि हमरे शरीरिया का होत बाटे। खाली खाल मार थरिया भर भर, मार थरिया भर भर, दिन भर में चार चक्कर खाए कहि दियो बस। अब कौनो कामो काज न करे कहो। अरे काम काज थोड़ बहुत करें तो आपन शरीर फुस्त रहे, सुस्त रहे, स्फूर्त रहे, कुलिये रहे। अरे तो ए बहिनी, अब इहो जान लियो, जितना कमवा हम करब, उतना कमवा वनहु करे के पड़ी। घरा में हम रही थे तो घरा में वनहु रहा थी, हिस्सा वही ली है तो हिस्सा हमहू लिए, खात वही तो खात हमहू बाटी। कहूँ वो भूखे नाई सोवत ही, हम खाई थे तो। तो जितना कमवा हम करब, उतना वन्हे करे के पड़ी, जितना वो करिहे, उतना हम करब। चाहे घरा बिलाई जाए और चाहे घरा रह जाए, बहुत होई गए। अब जब वन्हे पटीदरिये करे के है, तब बताई था वही लागे। और पटीदारी वन्हे का हम्मे करे के बाटे। जब वो कौनो कामे काज नाई करिहे, तो का करब हम? अकेले मरब थोड़ी ना घरा। अरे ये भाभी, हम यह कहत रहन ना कि लड़कन बच्चन लियो आपन कपड़ा लत्ता पैक करो और भाग के चली जाओ नैहरे 4-6 महीने के लिए। अब्बा अन्हे इनका औकात पता चल जाए वही लागे। जौन ये बहुत ज्यादा हवा में उड़ा थी ना तोहरे बदौलत, 2 मिनट में ये पानी पानी ना होई गई तो फिर वही लागे हमार नाव नाई फूलमती, हो जान लियो। ए नाई बच्ची, नैहरे तो नाई जाबे, नाई बूढ़ा रखे बाटी चीज बिखे। और मोटका हई बड़ी ललचही, जानतिउ नाई, जैसे सुनिहे कि हम नैहरे जाइत बाटे, वैसे घर क पूरा कमवा कजवा संभार लिये और बूढ़ा कहिया फुसलाए के जितना चीज बिखे रखे बाटी पूरा ले लिये। और हम ना घर के रहबे ना घाट के रहबे। यही वजह सोच कहिया हम 3 साल बीत के बाटे नैहरे के अपने मुँह नाई देखे बाटी हम। काव कही तुमसे अब? का हमार जियरा नाई कहत है, हमार मन नाई लागत है? अरे कहत है कुलिये, लेकिन मजबूर है हम। अरे तब से आए कहे, ए कौन बात कही छाटत बाट्यो? आय, ये का बताओ, घरा और कोनो काम काज नहीं पड़ा बाटे? तोहरे दुई के दुनो जनी जब देखो तब खाली खाल पंचायत गांठे रहत हो, खाली खाल पंचायत। ना कोनो काम करे कहो, ना कोनो बूत करे कहो, बस खाली खाल दिन भर ही गप्पा मार लियो बस। अरे ए जीजी, जवन मेर आए का तू बर्रात बाटी, चिल्लात ही मुड़वा पहिया, तू कौन झंडा गाड़ दिहु बाटे? काव कह के आई हो बाटे? दिन भर चार थरिया खाए कहिया खटिया पैर पसार के सोई रहत बाटी और एकदम से ना गलफुलनी यस फूली हो और कहत बाटी कोनो काम काज तोर दिन नहीं करत बाटी। आय, तहार परछाई या तहार भूत आए कहिया कही जात है कमवा को लिए। करे, तै हमसे जुबान लड़ावत बाटे, हमसे? आय, तोसे कितनी बड़ी बाटी, तोर जेठान हुई, घर के बड़ी पतुआ हुई, और तै कहत बाटे हम काम काज नाई करी थे, खाली खाली चार थरिया बैठ खाई थे, पैर पसार कहिया, आय, फूली जाइत बाटे। अरे, भूल गई बाटे तू, भूल गई बाटे कि हमरे आगे आए कहिया तहार बियाह भय बाटे, और काम काज करे सिखाए बाटे, आज तू हमसे ना जबान लड़ावत बाटियो। हम तुमसे जबान नाई लड़ाइत बाटे। यह घर के पतुओ तू हो, तो यह घर के पतुओ हमहू होई। जितना तोहर यह घर पे हिस्सा है, उतना हमरो यह घर पे हिस्सा बाटे। समझ गई बाटे? ना क्यों कम, ना क्यों ज्यादे। बहुत देखेन, बहुत करेन, लेकिन तब तहार यह मेर करतुतिया हम देखेन कि यहर वहर खाली खाल अपन लुकाब जी लुकवाइब, तो हमसे अब नाई होत बाटे। एक बात देखा जान लियो तुम। अरे ए ननदो, छोटकी देखत बाटे, काव कहती बाटे, काव कहती बाटे, बोली भाषा देख कौन मेर बोली बाई। अरे ए बड़की भाभी, सहिए तो कहत बाटी छोटकी भाभी, सहिए तो कहत ही। हमेशा तू जीव लुकवावत रहत हो, और अबहियो जीव लुकवावत बाटू, खाली खा अपन बड़कई मार कहिया तू बस। एका नाई सोचत बाटू कि हमार शरीर यस फूला जात बाटे, घर के काम काज कर लिया करी, तो अपन शरीर हमार फुर्त रहे। एका तू नाई सोचबू, बस तू खाली खाली एका सोचबू कि कैसे हम आराम करी। तोहरे सबके सब एक होई गए हो, एक होई गए बाटे हमरे खिलाफ खाली खाल। चुपचाप मार के ललकी रे, जाए के ले घर कमवा, नाई तो अब्बे जान जा हमार तांडव तो देखबे हमार तांडव। अरे ए जिज्जी, का करे बहरवा तांडव देखावे चलबो? और बाद में ही यही लागे देखाई ले, जितना तोहरे तांडव देखावे के हिम्मत हुए, क्षमता हुए, हमहू देख ले। एक चक्कर ढकेलत भरे महिया, दोबारा उठ नाई पइबू। धुनमुनी खइबू खाली खाल वहीं भुइयां बैठ कहिया। अरे भतार काटो भूले रहो, तू हम जाई तुरंते। अरे तो आओ ना, ताकत का बाटी बन चोन्हरा यस खाली खाल खड़ी होई के, आओ तोहरे इतना हिम्मतिया हुए तो। अरे नास भए, ई काव करत हो, काव करत हो? अब से महिया घर ही महिया लड़त हो, आय? गाँव जवार वाले आड़ी पड़ोसी देखिहैं तो काव कहिहैं? मजे लिहैं खाली खाल बस कि हो दियो, अपने महिया कुल मिला लड़त बाटे। देख लियो गोर्रा बप्पा, हम कुछ जानत वानत नाहीं बाटे। चुप मारे जहाँ खड़ा हो ना, तहाँ खड़े रहो। आज इनके अंदर जितना चर्बी है ना, कुलिये झाड़ दीत बाटन। और तुमसे एक बात और कह दीत बाटन, हमार जितना भी हिस्सा हसिया हुआ तो बूढ़ा से कह दो बांट के अलग कर दे। एकरे में हम नाहीं रहब भैंसिया में मोटकी महिया, एकरे में नाहीं रहब हम। अरे ललका, का कही, हमार शरीर इतना भारी बाटे, और तू जवन ना हम्मे पटक कहिया ऊपर बैठ के मारत ही ना, एकर बदला तो हम जरूर लेब है, चाहे आज ले, चाहे 4 साल बाद ले, लेकिन लेब जरूर, एका जाने रखे रहू तुम। तोहरे सब आपसे महिया लड़के ना मार कहिया घर बर्बाद कइ देबो एकदम से ना। इतना मजा लेत है पटीदरवा खड़ा होइके सुनत है बाहरवा कि तुमसे का बताई हम। आपसे में लड़ो, लड़ो करो, कटो मरो, वहीं हम जइबे चौराहे पहिया, जौन मर्जी कहे तौन करो। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो अगर जो आप लोग का अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाए, चैनल के सब्सक्राइब करे का ना भूला जाए, साइड में जौन बेल आइकन घंटी हुई वहू का प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए। और इन्हन कुल लड़त कटत मरत बाटी, कटाई दियो, मराई दियो, हम जाइत बाटे अपन चौराहे पहिया।